ललका हो, आ बहिनी, चला जल्दी, लेट होता है, आवा। गोड़ लागत है बड़की जिज्जी। खुश रहा, खुश रहा ललका, दूधो नहा पूतो फला। को हो ललका, बतावा राम के मन, हम आई के यहाँ खड़ी है, तोहन बुलावत है, तू का करत हो घर में कब से बहिनी? अरे जिज्जी, चले के रहा प्रधान के यहाँ, त हम कहे तनी बढ़िया से बरवा वरवा झार लेई ना, पता चला प्रधान भैया वहीं रही, कहीं ललका कैसन भेष बनाए बहिन, यही नाते रची मेकअप वेकअप करे लगे। हाँ, त हम तैयार हो गए जिज्जी, चला। हम बहिनी रची बरवा वरवा झारे, हम कहे चली, लेट होता है, तवन तुम्हें सब देखत है, मार मेकअप सेकअप कर रही हो, हाँ। अरे जिज्जी, जाना तू ना बड़ बड़वारे घरे जवात, तब थोड़ा ढंग से जवाए तबे न सही रहे। हाँ, बतिया सही कहा तो ललका, अब कहाँ प्रधान और कहाँ हम सब नॉर्मल लोग हैं। अच्छा तो चला, चला, चला ललका, चला दखिनहा तनी लियाई लो, चला साथे ते उन्हों देखी आए, चला चली। अरे हाँ जिज्जी, लगत दखिनहा के नाई पता बा का, तबे कौनो चर्चा नाई किहिन दुल्हन देखे के बारे में। चला अच्छा, उन्हों बुलाई ली ने, बाद में मुँह फुलइहीं, कहीं दीदी और ललका जात रहे हैं, एको आखिर पूछिन नाई। चला, चला दीदी, चली ते। सुबेरे क उठी है जानू ललका, काम ही काम लगा बा, काम ही काम लगा बा। हम कहे कि जाई तनी देखे आई, कमवा त हमेशा ही लगा रहे। ऐसे बियाहवा मा रहे दुल्हनिया नाई देख पाए चली गई, तो प्रधान भैया और रहन देत रहन कि अरे अब तू हमरे दुल्हनी के ना देखे अबू। तो हम कहे नाही भैया, ऐसन कोनो बात नहीं है। तो जब बियाहवा रहा हम चली गई रहे अपने नैहरे, तो अब आए हैं तो पता चला दुल्हनिया बा है, काल जाए, तो हम कहे चली देख ली, नहीं तो फिर ओरहन देही भैया। बड़ा नीक केहू बड़की जिज्जी, यही बहाने हमहू साथे चलब देख लेवे हैं। काम तो हमहू बहुत रहा, जल्दी जल्दी किया, अबे कपड़ा ओढ़ना धोए के रह गवा बा। अब चला पहले देखी आई दुल्हनिया, नहीं तो फिर साँझ हो जाए, आओ तो कपड़ा धो। ई सीढ़ी बनवाओ हो का ललका? बड़ा बढ़िया लगता है, नया सीढ़िया हो का? ताऊ जिज्जी, हे लेहेस मरियौना 500 रुपया ले सीढ़ी बनवाई ही, देखत नहीं हो? अरे तो बसवा उसवा उही के रहा हो ना, तो पैसा तो लगबे करे बहिनी। आजकल बांस ओस कुल महंगा होई गवा बा है, तो महंगा तो बनौबे करे, 500 ज्यादा महंगा ना आए बा है, ठीक बा? बढ़िया बनाए बा सीढ़ी। ऐसे बहरवा धरे हो कि उठाई न ले जाए, हाँ, घरवा में ले जाए धर दे, नहीं चिल्लाबू कि हमार सीढ़िया के ले गवा। हाँ जिज्जी, तो हम सोचबे नहीं किया नया नया सीढ़ी बनवाए है कि उठाई ले जाए। चला आवत है तब अच्छा रख दे, नहीं चार बात हमार बूढ़ा बूढ़ी सुनइहीं हमें के चोरी हो जाए हमार सीढ़ी तो। अरे ललका, दखिनहा देखात नाहीं है, बहरवा उनका बूढ़ा वहीं खड़ा है, कैसे बुलाई जाए? ए बुलाओ तू ना जिज्जी, कवन डर लगी है, बुलावा तनी दखिनहा के, चला देखिए लेट होता है। ए दखिनहा, दखिनहा हो, दखिनहा, ए दखिनहा। अरे बड़की जिज्जी, कैसन बुलावत हऊ? अरे ललका, तू आई हो का? गोड़ लागत है बड़की जिज्जी। ए गोड़ लागत है ललका दीदी। अरे खुश रहा दखिनहा, खुश रहा, खुश रहा बहिनी। का बात बा बड़की जिज्जी, कैसन हमें बुलावत रहो, कैसन चिल्लात रहो, का बात बा है बतावा त? कैसन दोनों जनी हमरे दुअरवा खड़ी हो, आओ नहीं घरवा में, का बात बा बतावा? अरे दखिनहा, दुल्हन देखे जाए बा है प्रधान भैया के, चलबू कि ना चलबू? कि गई रहू तू? हम सब जात है, चले को चला, हमके बुलाए ली, नहीं तो बाद में कहबू कि हमें बुलाइन नहीं ललका बड़की जिज्जी, तो चला देखी आई चले को त। आई हमरे मैया रे, हम तो भुलाए गए रे दुल्हनिया देखे, बियाहवा में हमहू नाई गई रहे, कामे कामे बिजी रहे, अब दोनों में नाई हम खाली रहे। चला जना याद दिलाए दू ललका, चला देखी आई, नहीं तो रहन देइहीं भैया, प्रधान भैया मिलिहीं कबो तो। चला ठीक बा, हाँ बड़की जिज्जी, चला हमके तो याद ही नहीं रहा। अरे तोहार बुढ़वा न चिल्लाए हो, आ देखा था खड़ी बा है, कहीं की हुई आई रही बनवरिया वो और ललकी आई रही लिया गई देखनी कहाँ। अरे जिज्जी केहू न कुछ बोले, चला चली देखी आई चला। अरे घरवा में केहू बा हो प्रधान बहिन? ए बहिन, कहाँ बाहू हो? कौन है? आप लोग बैठिए, अम्मा जी घर में नहीं है, गई है बाजार। बैठिए, मैं अभी आती हूँ। आवा हो जिज्जी, आवा, आवा, बैठे, बैठा जाए, दुल्हन आवत है ना, आवा। चला बैठा हो, दखिनहा, बैठा ललका, बैठा, हम बैठे, बैठे। गोड़ लागत है दीदी हरी सब जनी के। खुश रहा दुल्हन, खुश रहा, दूधो नहा पूतो फला, सदा सुहागिन रहिया, नैहर सासुर बना रहे तोहार। इतना लंबा चौड़ा आशीर्वाद देत हैं दीदी आप लोग। हाँ बहिनी, सदा सुहागिन रहा, तोरो नैहर सासुर बना रहे। और कौन आशीर्वाद दिया जाए भैया? अरे दुल्हन, तोहार अम्मा नाई बहिन का? देखात नाई बहिन घरवा में? अम्मा गई हिन बजारे दीदी, अम्मा नाई बहिन घरे में। अरे आए रहे हम देखे। के के दीदी, अम्मा के देखे आए रहू? अरे भलवा भाई, तो गजब बोलत हो दुल्हन, तोहे देखे आए रहे तो तोहार अम्मा देखाई न तोहे। अरे जीजी, देखत हो दुल्हनिया बड़ी टिपिर टिपिर बोलत हो, लगत बड़ी पढ़ी लिखी बा है। हे ललका, आजकल के दुल्हन ऐसे बर रहबे करथिन समझू, एक्सपर्ट रहथिन जेके कहथिन। और बतावा दुल्हन, नैहर सासुर का हाल चाल, का हाल चाल बा तोहरे नैहरे के? कितना जने हन परिवार में? हाल चाल सब बढ़िया बा दीदी, हमरे नैहरे में सब बा है, पूरा परिवार से घर भरा बा है। तब तो बड़ा नगद बा बहिनी, नैहरे में सब भरा पूरा परिवार, अच्छी बात बा है। आय हमरे माई रे, त बड़ा एक्सपर्ट बा हो दखिनहा। दुल्हनिया देखा तो मार पटर पटर बोले जाता, खूब जवाबो देता है। और हम सबे रहे, एक समय रहा कि तरे से मूड़ी ऊपर नाहीं होत रहा, 10 दाईं के बुलावे तब एक दाईं बोलत रहे। अरे त ललका दखिनहा, हमार सबे के समय कुछ और रहा, ई नया जमाना हो त नए जमाने के हिसाब से चले के बा ना दुलहिन लोग के। का बात हुआ दीदी लोग, कौनो दिक्कत परेशानी बा का? अरे नाहीं दुलहिन, कौनो बात नहीं, ऐसे बातचीत होत रहा। तब बतावा, तोहे के देखाए, तोहर अम्मा बढ़बे नाहीं किहिन। अरे त हम आपन घूंघटवा उठाई लेते दीदी, त देख लेत जा आप सब। अरे नाहीं, नाहीं दुलहिन, रहे द, कौनो जरूरत नाहीं बा है। अब त आए बढ़बे केहू, आज नाहीं काल त देखाबे करे मुँहा। रहे दे, अपन घूंघटवा उठाए के, त आप बूढ़ा रही होती त बात कुछ और अलग रहा। अच्छा दुलहिन, गाना बजाना आवत है? हाँ दीदी, हमरे गाना बजाना सब कुछ आवत है, डांस वांस सब कुछ आवत है। तब तो बड़ा नगद बा दुलहिन, काहे जितनी दुलहिन आइन न ये साल, कुल गाना गाइन है और कुल गाना गावे में बढ़िया बाहिन। तो दुलहिन, एकाध ठे गनवा सुनाई दे तू न, तनी मनोरंजन होइ जाते। अरे का भलवा भई दखिनहा, तो हो ना गाना सुने है मनोरंजन करे। दुलहिन बेचारी हुए जाए दे, थक जाए, आराम आराम करे दे। अरे नाहीं दीदी, ऐसन कौनो बात नहीं, हम गाना गाई थे, गाय के सुनाई का गोदनवा वाला गाना? ई गोदनवा वाला कौन गाना हो ललका? अरे दखिनहा, तोहे ना पता बा, बहुत बढ़िया भोजपुरी गाना हो, ये कुछ चला बा है गोदा गोदा गोदनवा। अरे दखिनहा, ई हमार बनवरिया त रतिया दिनवा सुनत रहत मोबाइलिया में गोदनवा गोदनवा वाला। अरे जीजी, एक दाईं चला रहा पुदीना ले ले, पुदीना वाला चला रहा, अब गोदनवा वाला चल गया, अब गजब गजब गाना निकलत हन। ए दुलहिन, तोरे ई गनवा आवत है, हाथों में मेहंदी मांग सिंदुरवा वाला? हाँ जीजी, हमके आवत है, गाय के सुनाई का? गाय तू, हमके बड़ा अच्छा लगत है ये गनवा, पुराना हो तो का बा, लेकिन बहुत अच्छा लगत है। पहिले पहिले जब अइली गवनवा, मोरी सासू से झगड़ा हो गइला। पहिले पहिले जब अइली गवनवा, मोरी सासू से झगड़ा हो गइला। बारी बलम परदेसवा बितावे, बारी बलम परदेसवा बितावे, उलझन में सबेरवा हो गइला, उलझन में सबेरवा हो गइला। हाथों में मेहंदी मांग सिंदूर, हाथों में मेहंदी मांग सिंदूर, बर्बादी कजरवा हो गइला, बर्बादी कजरवा हो गइला। बिजली चमके देवा गरजे, घनघोर बदरवा हो गइला। पापी पपीहरा बोलिया बोले, पापी पपीहरा बोलिया बोले, दिल धड़के सबेरवा हो गइला, दिल धड़के सबेरवा हो गइला। हाथों में मेहंदी मांग सिंदूरवा, हाथों में मेहंदी मांग सिंदूर, बर्बादी कजरवा हो गइला, बर्बादी कजरवा हो गइला। हाथों में मेहंदी मांग सिंदूर, बर्बादी कजरवा हो गइला। अरे वाह दुलहिन, ई तो हमरे मन के गाना गाऊ हो, बड़ा सुंदर गाऊ हो, बड़ा अच्छा लगा, हमार दिल छू लू एकदम मस्त, एकदम गजब गाऊ दुलहिन। आय हमरे राम, बड़ा बढ़िया गाना गाऊ हो दुलहिन, हम तो कहे तोरे अउबे नहीं करते गाना वाना, बहुत अच्छा लगा हमके, बहुत बढ़िया गाना गाऊ हो। हाँ दुलहिन, तोहार गनवा बड़ा नीक रहा, तोहार बोलियो बड़ी मीठ लगत रही, बहुत अच्छा गाऊ हो दुलहिन। अच्छा ठीक बा दुलहिन, तो हम सब चलत हई ना, तोहार अम्मा आई बताए दू कि बनवारी बहू आए रहिन, दखिनहा ललका आए रहिन, ठीक बा है? ठीक बा दीदी, अरे हम बताए देब अम्मा से। हाँ तो भैया, अरे आप सबके ई वीडियो और गाना कैसा लगा, कमेंट करके जरूर बताइए, ठीक बा? भैया तनी हमरे चैनल के सब्सक्राइब कर ला, चैनल के नाम हो बनवारी काका टीवी। भैया ई गाना सुनत रहा मस्त मस्त और लाइक शेयर कमेंट करके जरूर बताइए, ठीक बा? बाय।